वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। गोड़ धरत है, आशीर्वाद द्या। का करे? हमहू मैदान में आई है अबकी। का रे सारे, ये कुल घर दुआर हो कि मैदान में आई है? अरे मर्दवा, हमहू चुनाव लड़त है तुम्हारी के यहाँ से। तो जो लड़ चुनाव, तोके हम वोट ना देब। ऐसे मत कहा चाचा। नहीं, हम तोके वोट दे ना सकी। मना कर दिया भाई। अरे गोबरा भरा ला, हम फेंक आई। रहत है हमार गोबर फेंक, हम फेंक लेब। अरे चाचा, हमरा रहते तो गोबर फेंक दे अब। गोबर फेंकत है हमार। यह लड़का देखा भैया, गाँव के विकास करी, बहुत नेक लड़का हो। एके गरीबी अमीरी तनिको मतलब ना हो। देखा, यहाँ से हमार गोबर उठा के लग गया, वहाँ फेंक देत। अब यही हम प्रचार करब और यही कोट देब। ए झिंगन। का चाचा? देख भैया, आज तक हम केहू के दुआरे सिफारस लग गए ना है। आज तोरे दुआरे आए है, हमें निराश कइके भेजे मत भैया, बात हमार मान ले। बात का हो बतावा? देख सोनुआ चुनाव लड़त हो, ओके अबकी चुनाव जिताओ, एक नंबर के लड़का हो, दुख सुख में बहुत काम आई। आज हमरे दुआरे का रहा, अबहीं चुनाव से पहले में गोबर उठा के लइके फेंक आयल। देखा चाचा, ई तुम्हें पता, हम शशि के मनई हई, शशि को वोट देब और केहू के दे ना सकी। का शशि के चक्कर में पड़ा है, 5 साल तो रहेन प्रधान, अब एक दाँव सोनुआ के बना के देख ले। का बना दी सोनू के? पागल है का? उनसे ज्यादा काम करी सोनुआ। हाँ, तिहाँ चल जा, देखा चाचा, हमार मूड जिन खराब करा। जा सरऊ, तब लइक रहा, देखा का करत है, नठे कॉलोनियो ना देइहैं। अरे, हमें कॉलोनी दुइ ठे मिल चुकल हो। दुइ ठे मिल चुकल, एक ठे लैट्रिन मुहस्सर ना बा सरऊ। जा, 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 तू अपन देखा। ए जुगनू भाई। हाँ भैया। देखा, बिहान वोट पड़ी, वोट हमही देहा ने। भैया, अबहिन तो हम नाबालिग है, हमार कहाँ वोटर लिस्ट में नउआ बा। ते आए, हम व्यवस्था कर दे, पर्ची बनवा देब ने। चला तो बनवाई, देबे करे वोटवा। हाँ ठीक भैया, तय देने। का चाचा, कहाँ से आवत है? भैया, हम घरे घरे घूम घूम तोर प्रचार करत हई। अब की बार तोके चुनाव जितावे को चाहे जैसे। चाचा, लेकिन हमरे पास पैसवे ना हो, लगत ना लड़ पाइब। बे, त चिंता मत कर पैसा के, पैसा जितना चाहिए हम खेती बाड़ी गिरवी रख के तोके देब, लेकिन त चुनाव लड़, अब मान सम्मान की बात हो। तब चाचा ठीक है, तो हम प्रस्तावक बनावत है, चुनाव लड़ब जरूर अब। तै तनिको चिंता मत कर, हम प्रचार करत है, सब में कहत है, हाथ गोड़ जोड़ के वोट तोके दइए, चुनाव अब की त जितबे। ठीक चाचा। निराश मत होए तनिको। एकदम ठीक चाचा। झिंगन भैया, बिहान वोट पड़ी, तू जेके चाहे ला ओके जिताए के प्रधान बनाए देला, अब की बार हमहू बनाए द्या। पहले बैठा तब हमसे बतियावा। ए गोड़वारी बैठा भैया, देखा प्रधानी के चक्कर में मत पड़ा, 10-20 लाख रुपया ले ला, बैठ गया, तोरे पास गाँव में एको वोट हो ना। मान सम्मान की बात हो, अब हम चुनाव लड़ब जरूर। तो चुनाव लड़बा त भैया लड़ा, आजे वाली रतिया में 10-12 लड़का अइहैं, बन्ने बन्ने काट के फेंक देइहैं, सही हो जाबे। भैया तू वोट मत दे, लेकिन हमें धमकी मत दे, ठीक हो? धमकी ना, तू आज तोड़ाबे। चल भैया, हम अपन खेती बाड़ी गाय गोरू भले बेच दे, लेकिन तोके चुनाव जिता के छोड़ी। तू ना जिताया झिंगन भाई, उनकर वोटवा कुल हमरी ओर पलट गए तब जीते हैं। तब जीते हैं? और का? अरे सारे, हम तो सोचे तब ते जिताए, ते गाँव विकास करबे, लेकिन ते सारे विनाश करबे।